सढ़ुआइन, का हाल बा? ठीक है जीजा। अरे, बड़ा खुशी लग रही, का बात है? का करी, इतना दिन बाद दीदी के यहाँ खुशी रहे। सही कहा के सढ़ुआइन। जीजा ता बहुत छोट है। का छोट है सढ़ुआइन? हइटिया। अरे सढ़ुआइन, ऐसे बोला ना कि हइटिया छोट है, हम कहे का छोट है। टेंशन तू एक पैसे जिन ल्या, ईटा चल चुम्मा लेता है, टेंशन जिन लू एक पैसे। अरे, ये तो बहुत मजाक करत है। अरे सढ़ुआइन, मजा लेत है, कैसे जा मजा ली? बगिया बगिया कहाँ बाटे? अरे सढ़ुआइन, चल तोका इतना खेत है ना, दिखा दी, परेशान हो जाओगे। अब बगिया? अरे बगिया। चला बीचों बीच बगिया में तोका घुमाओ हम। ठीक है, चले। हाँ, टेंशन नहीं ले पैसे के, ठीक है? चली? चला। चला फिर आवा। कहो युवराज। हाँ भाई। आवे में तो यार तू बहुत लेट कर देहा। अरे यार, का करिया, मेहरारू घरे किचाहिन करत रही, खाना पीना बनाए के देत नहीं, कहत कमाए के लावा। अरे यार, कमाए जाबे लेकिन समय तो जाबे ना, हुआँ जाबे चार आदमी तोका बोले ना। सढ़ुआइन, चला अपन खेतवा जंगलो के दिखा दी तोका, बहुत खेत बा। अब इतना लेट कीजिए ना आया, ठीक है? ठीक है। काम है, चला के हाथ पहले आया। हाँ। और चले के हाथ सरियापुर में सरिया के लिंटर लादा है। का हो, सरिया तो लिंटर पड़त है, ईंटा पाथर के थोड़ी पड़त है। हाँ, वही परे, अब आ जाए उन्हों, हाँ, चली जाए। का यार भैया, कहाँ लिंटरवा लादे चले का है? आओ पहले बैठा, एक आई थी आवा तू। फोन आ रहा, कहाँ लिंटर लादे चले का है, हम कहे यार जल्दी चली। जल्दी आया है, जल्दी आया है तू? अरे भाई, एक जने मिल गए, बतलाए लागे, का करी? अब जनते यार भा मिस्त्री यही हुआ पहले पहुँचे के है। अरे भाई, अबे चला आवा, चलिए अबे टाइम है एक आध मिनट का। अरे छोटू ताई, सुरतिया बनाओ, खावा जाए फिर। अरे ये चुप, चुप, चुप। का भाई? अरे यार, वाह राजू भाई, देखा यार, अपन सढ़ुआइन घुमावत हा। जान दिया सढ़ुआइन। हाँ। हमरे कहते लौंडन देख लेते ना। अच्छा। मेहरारू पीछे पीछे पसारे पड़ जाते। ओह नो। ये बिना बच के रहू। ठीक है। कब आए हो सढ़ुआइनिया उनके? हाँ, रुक जी, रुक जी, बोलावत है यार। परसोइया, परसोइया। हाँ, कहो राजू भाई, ए। देखा सारे बुलावत हैं कान के। का भवा हो? हियाँ आवा, हियाँ। अरे यार, हियाँ उतर यार। अच्छा, अच्छा, रुका, आवत है। सढ़ुआइन, चला देखी, का भी बुलावत हैं सारे, लेकिन बोलू जी, ठीक बा? ठीक है। अब हम तो समझाई लेम सारे के, अगर पीछे पड़े ना, सारे के ऊ मार मारम ना, गड़िए फाट गई। चला। राजू भाई यार, बहुत गजब गजब का सढ़ुआइन लिया के आवत है। हाँ यार, बहुत अच्छी लागत है। का हो? का बात है, बतावा। का हो, बतावा? यार, तू इतना काहे गरमाता है यार भैया? काहे ना गरमा, बताओ, काहे बिन तू बुलाए हमके, बताओ। का हो राजू भाई, सढ़ुआइन ले लिया तो यार इतना गरमाता है यार। ए भाई, तू सब बतलाता यार, सढ़ुआइनिया हियाँ भेजता यार, तैस बतला उतना हाँ सारे, तू ही खौराने यार। अरे यार, तो का भाई यार, हमारा सढ़ुआइन नहीं यार, सढ़ुआइन हमारा परेशान, तू काहे बिना है? अरे भेज दे यार। काहे भेज दे, बतावा? ना भेजबे। देखा था आकाश, इनका रोक ले। पहले ही बतावा, हम सढ़ुआइन के केल नाम लीन या तू इतना बमक गया। सढ़ुआइन हमारे बमक भाई है। यार तू इतना बमक गया यार तू, हाँ? यार राजू। अरे, हाँ? चला वो। ए। भाई मारब सारे ना, सही हो गया बे। अरे यार भैया यार, तू सढ़ुआइन लिया क्या बता, ये पूछत रहे बस कि कहाँ जात है यार। दूरी पूछा, हियाँ से पूछा है। अच्छा चला दूरी, का भौजी का हाल है? अरे, अरे। ए, मुँह खड़ा हो पहले ते। तू सबे सुधरबे ना है, मार खाई आएगा, बतावा। का यार भाई, गरमात तो ऐसे आज ऐसे जनाता, तोरे सढ़ुआइन के बियाह करे भी ना बुलावत होए। बियाह करे भी ना, मारो खावा तू सबे ज्यादा सुधरबे ना तो। अच्छा यार, करा देता यार। का करवा देंगे बे? बियाहवा यार। भाई, का हो जाए, हमारा खर हो जाए। अरे यार, करा देता यार। ए यार भाई, करा देता यार। तो हाँ, खराब लागत है हमका। चलो, तू घर चला, हमारे साथ पहले। क्यों रे? सारे लोग हरामी हैं। ऐसा ऐसा आदमी मिल जात है यार, बतावा, तनी देरी में कैसे उखड़ गए एकदम। चला भाई, कामे लेट होता है। कामे कैसी तैसी, अब हमारा मूड खराब हो गया है। का भाई, बतावा? अरे यार, देखा था, ऐसे ऐसे बात कही चला जात है। यार, अब ओकर सढ़ुआइन अड़े तो का करबे भाई? सढ़ुआइन या, अब इनका चला पीछे देखा, इन का करे जात, हमका कुछ शंका लागत है। और का तो ई जंगलवा कहती घरा है एकर यहाँ गौना में। तो फिर? दाल में कुछ काला है भाई, आवा चली सही देखा। कहा था भाई, सही कहा था। चली। पूरी दलिये काली है यार। हमका तो लागत पूरी दलिये काली है। सही क्या कहा भाई? पकड़े के बाद जान ला, जौन जौन बोखला इनका छील लेने नीचे से ऊपर तक चला। आज घरे चाहे खाना बने चाहे नहीं, लेकिन आज राजू को पकड़ा जाए। चला जल्दी, चला, चला, चला। ना, ना, भाग। घुमा दे पूरे जंगल। करे सारे, ए गुंगवा। सारे का करते रे? करे सारे, बस वो पूरे खत्म करते हैं हमारे। पूरे सारे जंगल नाश करवाइया है। भाई ये ना बहुत मार। बंद। ऐसे जंगल पूरा नाश करती हैं। खत्म करता सारे हमारा जंगल पूरा। सढ़ुआइन, चल तो बीचों बीच जंगल घुमाई अपन। चला जी, चला। चला वा। आवा ना, हेराई जाऊ तू। चला, वही कहती का है? गुंगो साहब पूछी था। ए गुंगवा, ए। जात दिखान का? हाँ, हाँ। टपा टप करे। हाँ। दुई जने, दुई। हाँ, हाँ, हाँ। जंगलवा गई थी? हाँ। अच्छा। चल साथ चल देखी जाए। हाँ, हाँ। चला हो, चलता तू, हाँ? हाँ, ना जाब। वहाँ फाटत ही है। ए, ससुर का भाई नहीं फाटे लग। का करे आऊ? ना चुड़ैल रहा था। अच्छा, जा, जा, भाग, भाग, भाग। अरे, जा घरे। चला नहीं तो कमवा हो, ये निखन नहीं है। हाँ, चला। चल जल्दी। कौन में गा है? एक ही गए। एक ही गए, हाँ। चल, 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 गुंगवा बतावा कहाँ रास्ता। सड़ुआइन, चला। बहुत बड़ा जंगल है ये भाई। हाँ, सड़ुआइन। बैठा है बिन। तो सड़ुआइन, जंगलवा अच्छा बा कि नहीं? हाँ, हाँ, हाँ। सही है? सही है। अरे, केउ दिखाए नहीं है। अब बताओ, का हाल बा? Oh, no! जमा तो बहुत, लेकिन का करी, उनके साथ बियाह होइ गो। युवराज भाई, आज पकड़ ले हो, बहुत मारे हो, बहुत खिसियाए लगा है। युवराज भाई, कहाँ गए ने नहा? अरे सारे नहा कहाँ मर गए ना भाई, वो भाग जाए। अब पता नहीं कहाँ कहाँ घूमे निकल ले थे। का बा? कहाँ कहाँ मर गए रे बे तो नहा? अरे बांस लावे के रे, आज बांसे से ऐसे बहुत मारा जाए। कत्ता जोन कहने आज जोन जोन चपान चाप अब दोनों जने का देखा। हाँ, हाँ, सही कहा था। अब चल जल्दी, चल। आ गुंगवा, सही से रहे गुंगवा तो। हाँ, हाँ, हाँ। चिल्लाए जी। ससुर कहाँ ढकेलता है बे? यार। ओ सड़ुआइन, ए लेटा, देर जी करता नहीं दे। भाई सब आ जाएंगे, जान दिया। लेटा। अरे सड़ुआइन, अरे, आऊ का जल्दी करबू। ओके, ओके, ओके। ए, ओके, पकड़, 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 पकड़। का बे? अरे, बहुत बोला बे। बहुत पकड़, फड़फड़ात रहे। वो पकड़ नहीं भागे। हाँ, पकड़। अरे भाई, कब हो यार, कब हुआ? फड़फड़ात बहुत रहा है। हाँ, सड़ुआइन लइ लेहा तो मैं चिल्लात रहा है। आज सोचे रहे कि भले घरे में आज आग ना जले, लेकिन आज तोका बिना मारे छोड़ब ना। आज चाप दे फाड़ जाबे तो। अरे नहीं, ऐसे बात नहीं बा। आरे खेत देखावा, हमार सड़ुआइन थक गई। तो हियाँ लेटा के खेत देखाऊ बे। देखा, देखा, कहो युवराज भाई, हाँ। इनका इतना ही कहे है, कहो राजू भाई कहाँ जाता है? हाँ। तो राजू भाई बहुत टेटाक चढ़ लेन। कबे? अरे यार। तोका हम देखे ना, पहले हम जान गए तू कुछ करे जरूर जात हा, जौन उखड़ गया बहुत जल्दी। नोके, गरमा जात हैं। नोके सड़ुआइन पा गया तो उछड़त हा तू। हाँ? अरे रुकबे, रुकबे, पहले बताओ। हाँ? मार, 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 मार। ए? अरे महाराज जी, रुकबे यार। बहुत बोलत रहे ना, देख, अब हथवा पकड़े बे, हथवा, अरे, हथवा, सड़ुआइन। हाथ छोड़ा, हाथ छोड़ा। हाथ छोड़ दे। अबे बेटा, अबे, अबे बेटा, अबे देखा ता जोन काट के अबे पेल दे अबे बेटा, ता तू, एनहू के मारब, तूहू के मारब। पहले बात सुना, हाँ, थोड़ा पहले हाथ कर दे। नहीं, हाथ तो ना छोड़ा बा, जादू भाई। बताई, अरे यार, हमारे जौन जंगलो बगली खेतवा रहन ना, हाँ, हाँ। अरे, वो देखावे, अब थक गइन, घाम इतना तेज, हम कहे आराम कइले ही। तो ऐसे लेटाई के आराम करो बे तू हियाँ? लेटाई कौन मनई आराम करते हैं, बतावा? हाँ, बतावा, ई का है? सहरावा का है? का गद्दा बिछाई तब सोइए जंगलों में? आ, अरे। लेटाउबो भैया, तो ओन हुआ रहतिन, तू हुआ बैठता, तू तो इच्छे का चढ़ा जा रहा अरे, है। अरे यार, तो इनका अरे यार, महाराज जी, ए, रुक जा, रुक, रुक जा। का जिन मारा। चला इनका भौजी के लाए, चला इनका तो इनका बताई थी। भैया, भैया, रह जा यार। ये तो छोड़ा। सड़ुआइनिया पकड़ा, ओकरे में रस मजेदार है। सड़ुआइन, ए सड़ुआइन, हियाँ आवा। अरे भैया, माफ। भैया का बे, तो भैया का बे? सही तो कहा, ये राखी बनवा लिया। राखी बनवाई, तू हियाँ के रास लीला रचे, हम राखी बनवाई। अब भैया का दिए राखी बनवा लिया, का करना? तू बना सैया, हम होश में बनी रहा। भैया। एका पहले दू फट्टा पेला तो का, पेला का सारे समझ में आए। बस, बस, बस। चला इनका, चला इनका भौजी से बताई, चला, चला। रहा दे भैया। अरे, सड़ुआइनिया। ए, गुंगवा लग भगा, सड़ुआइनिया पकड़।